बहुरिया, ओ बहुरिया। का हुआ है? काहे चिल्लात हो गला फाड़ के? तोका बोलावत हई ही, और तोका लागत बा कि गला फाड़त हई। हाँ, तो बोला, का है? 4 बज गवा बा, गोरू के चारा पानी होई कि ना होई, खाना वाना के व्यवस्था होई गवा? देखा अम्मा, सुबेरे हम खाना बनाए रहे, संझा के छोटकी के काम है, हम ना बनौबे। तो भैंसिया के चरवा पनिया करे? इहो काम हमार नहीं है, छोटकी का है, सुबेरे हम करे रहे। तोहार लोग के देवरानी जेठानी के झगड़ा में ना हमार दिन के दिन हम दुबरात चली जात हई। जब देखा तब दू दुई थरिया लइके भर के खात रहत ही नी, और कहत हइन कि दुबरान जात हई। और केतना खइहैं या केतना मोटइहैं ई उमर में? तई का मोटे होई के बरबरात है, सोझे सोझे बोल। कुछ त नहीं कहत हई। ई कौन जून है ये तोहार खाए के? अरे खात नहीं रहे है, पुरबही प्रसाद दे के गए रहे, उहे खात हई। तो प्रसाद अकेले खावा जात कि भर थरिया खात यहू कि बांट दे चाही सबके? केहू देखाए तब तो बांटी, जब केहू नहीं देखान तो हम अकेले खतम करत हई मजबूरी में। हम तो देखाने हैं ना, हमका नहीं पूछ सकू हू, हम मनई नहीं है? छोटकी कहाँ गई? ओका जा कही दे कि चारा पानी कई दे भैंसी के, और खाना वाना के व्यवस्था कई ले। हम ओकर नौकर नहीं है, हम ना जाबे कहाए, तू जा कहा आपन। अब हमरे पास ये टाइम बचा बाटे है कि हम चली सबके सहेजी कि कौन कौन काम करे के बाटे है। हम जात हई ही, होई चाहे ना होई, हम ना कहबे केहू के करे उरे बिना। छोटकी, ए छोटकी, हियाँ आव रे, कहाँ बाटे? का हुआ है अम्मा, काहे बोलाऊ है? संझा होई गवा, गोरू के चारा पानी होई कि ना होई? हम अकेले काहे करी, दीदी ना करिहैं का? हम सबेरे कुल काम करे रहे हैं, हम इतनी जूनी ना करबई। हमहू काल करे रहे दूनो टाइम, हम आज ना करबई। अच्छा लड़ा मत तोहन दूनो, अब जाई के दूनो मिल के काम कइला। हम गोरू के ना करबई, हम खाना बनाउब बस। हम खाना बनौबई, हम गोरू के ना करबई। नाही, खाना हम बनाउब। चुप होई जा तू दूनो जने, तू दूनो जने के लड़ाई में हमार जीव अकच होई गवा बाटे है। जाई के दूनो जने मिल के काम कइला, नहीं तो एक एक पड़ाका पड़ी ना तो सही होई जात जाबू। अगर तोहरे कारण हमका मार पड़ी त ठीक होई ना। हम का करे हई, हमका का चिल्लात हऊ? तोहिन त अम्मा के भड़काऊ है। तू पहिले आई के आग लगाऊ है। अब तोहन का फुसुर फुसुर करत है, और दूनो जने बस जाई जाई हियाँ से काम करत जाऊ। अम्मा, ए अम्मा, कहाँ हऊ? क्या बैठी है? अरे मोरे अम्मा। चुप रहो, अउते मन भों भों करे लागे। का भवा? अरे मोरी अम्मा, कैसे बताई तोका? हाँ, मार डालत हन हमका ससुरा वाले काम कराई कराई। हाँ। अरे घरे हऊ हू, बिटिया पतोह हऊ हुआँ के, त काम धाम त करबई करबू। काहे हुआँ से भाग के आए है? अच्छा बैठ, पानी दाना कर, तोरे ससुरे अबहीं हम फोन लगाई थी त बातचीत करी थी। छोटकी, ए छोटकी, कहाँ बाटे रे? पानी ले आओ तनी के, बिट्टी आई बा। जा, तोहका बोलावत हइन बूढ़ा। अरे हमका नाही बोलाइन, दूनो जने में से एक जने के बोलाइन ही। अब ऐसे कहा ही ना चाही, जब देखा तब इन झगड़ा कई के ही भाग के आवत हिनी, और हमका बूढ़ा रक्षा बंधनो के नहीं जाए देती। अब एनहू के हिस्सा खाना बनावे के पड़ी, 10-15 दिन, महीना, 2 महीना। हाँ? का हुआ है अम्मा, अब तोहका का कम पड़ी गवा? तोहका देखात नाही बा, बिट्टी आई बाटे है, कब से कहत है कि पानी ले आओ, पानी ले आओ, और तोहन दूनो काने में खूँटा डाले है, हाँ? काम करत हई, केहू तरीका फालतू थोड़ी ना बैठी है कि जब मन कहे तब जहाँ नहीं तहाँ चल दे। तोर कहे का मतलब है? बहिन बिटिया घरे दुआरे ना आवे का? तोहार पतोहियो तो केहू बहिन बिटिया है, उ घरे दुआरे ना जाए। सुन, ई बाल्टी के पानी ले जा और एक गिलास पानी लेके आओ बिट्टी के दे, और जा जल्दी से तोहन दूनो कुछ अच्छा खाना में बनाए ला, बिट्टी के खाना दे, भूखान होई। ये इतनी बड़ी बैग केकर है अम्मा? अरे बिट्टी का है और केकर है का? गाँव वाले में छोड़ देंगे का हियाँ? एकरे मतलब महीना 2 महीना रुकबू ना हो दीदी? अरे नाही भौजी, एमे पुरान साड़ी है, एक दुई बार पहिनी है, सोचत है कि अम्मा के दे दे, अम्मा पहिन डाले। तू तो बोलत ऐसे हो कि जैसे अम्मा के पहिने बिना हियाँ कुछ मिलबे नहीं करते। अब तई जाबे खाना दाना करबे कि हियाँ झगड़ा करे बिना खड़ी होई गई है। अम्मा छोला भटूरा बनवाए दे। आई गई, फरमाइश चालू कर दी है। सुन। हाँ, का है? खाना में छोला भटूरा बनाए दे फटाफट। छोला भटूरा आज नहीं, कल मिली। काहे, का होई गवा? आज काहे ना मिली? आज दाल भात रखाई गवा बाटे है, आ छोटकी आटा लगावत बाटे है, आ दाल भात आलू के भुजिया मिली और रोटी। जा चना ले आवा, और भिगोई देत है ही संझा के, सुबेरे बनाए देबे छोला भटूरा। भटूरा ऐसे मुँह फूला बाटे है खुदे, भटूरा खाई आई है नहीं बड़ी। और का खाबू बिटिया, बताई दा, जाते बाजारे लिहे आउबे। हाँ, ससुरे में तो मरत रहत ही नहीं खाई बिना। खिया खिया अपने जैसा भैंस ऐस बनाए दा। अम्मा बाजार जात हऊ तो गुड़हिया जलेबी लिहे आऊ, बहुत दिना होई गवा खाए। मंगावत हूँ बिटिया, हमहू सोची थी कि मंगाए के तोका खियाई देई सब कुछ। लागत है घरे कुछो पौतू नाही। हमका लोग के तो आँसू देखे के नाही मिलते, पैसा ही नाही बा, पैसा ही नाही बा, रोवत रहत ही नी। बिटिया उते मन पैसा निकरे लगा। तै जात है कि बरबरात है हियाँ? हेलो, हाँ, के बोलत है? अरे, कहाँ फोन लगाए हो? अरे काने में लगाए है, और कहाँ लगाए है? अरे हमार कहे के मतलब कौने जगह फोन लगाए हो, केसे बात करे के बा? अरे पाहुन बोलत हौ ना? हमार नाम है राम गजोधर। अरे हम प्रयागराज से बोलत हई। अरे तोहर सास बोलत हई, और के बोलत हई? अच्छा अच्छा, सास बोलत हो, नमस्ते नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। हाँ, ई कहत हई पहुँच गए कि नाही? हाँ, पहुँच आए बा बिट्टी। हाँ, ओका मखमल के गद्दा बिछाई दा, सोवे एसी लगवाई दा, चार छह ठी नौकर लगवाई दा ओका, तनिको तकलीफ ना होई पावे। ऐसे काहे बोलत है पाहुन? अरे ई बतावा, ई काहे झगड़ा कइके हियाँ आई बाटे? कौनो बात रही का, जौन ई गुस्सा के चली आई बा हियाँ? कौनो झगड़ा लड़ाई नहीं बा, धान पकी गवा, धान काटे बरे बात भई है, कहे धान ना काटब, झगड़ा कइके चली गई है। बात बा कि धान काटब तो हम करिया हो जाबे, धान ना काटब, मनई लगवा ले। अब बतावा, इतने महंगाई में मनई लगवाओ तो कितना सही कहा पाहुन। चला ठीक बाटे है, अब आइन बाटे है तो महीना भर रहि जाई, मेलवा देख लेई तो जाई। तू ओका मेला देखावा और हियाँ खाए भरे के धान वान ना होई तो का खाई? हर साल की ये नौटंकी बाटे, कटवाई बलवाई में भाग जात है, और जब कटाई बिना के रखाई जात है तो खाए भरे चली आवत है हियाँ। ठीक बाटे पाहुन, गुस्सा जिन, दुई चार दिन में भेज देबे, मेलवा देख ले, नियर आन बाटे है। का बिट्टी, धान काटे बिना झगड़ा कई का आए का? का करी, ना भाग के आई, 52 बीघा खेत बाटे है, के चले अकेले मरे हुआँ। अच्छा चल ठीक बाटे है, चुप रहो, हम पाहुन के समझाए दिए है, मेला उला देख लिहे तो जाए। तो हियाँ खाना निकाल के जोहत है, बोलाए नाहीं सकत है? कई दाईं फोन ते करे है, अब तोहार लोग के फोन बिजी आवत रहा तो हम का करी? ई दुआरे तो बैठी रहे, तो फोन करत है। अब हम खाना छोड़ के बोलावे नाहीं आई सकी, यही बिना तो फोन करत रहे, और तोहार फोन बिजी आवत रहा तो हम का करी? हे भगवान, आजकल के पतोहन के का कहे, रच्चो मेहनत नाहीं कई सकती। और खाना में का बनाए है, जल्दी बताओ। देखा अम्मा, एक दुई दिन को होए तो ठीक बा, अब रोज रोज बारहो प्रकार न बनाई पाउब हम। सुन बिट्टी, दुइये दिन रही और बढ़िया बढ़िया खाना बनाए। काहे, समझौता होई का अब की बार? तू का चाहत हो, महीना भर यहीं टिकी रहे का? अम्मा झगड़ा जिन करा, चला बैठा खाना खा बस, और कुछ नहीं। अम्मा, ए अम्मा, कहाँ ओलरबे हम? यहीं ओलरा बिटिया, और कहाँ जाबू? यहीं भुइयां में? हाँ, चटाई बिछाई देते, कथरी बिछाई देते, यहीं ओलरा। हमरे बिना गद्दा के नींद ना आई है, आदत पड़ी बाटे। अरे बिटिया, हियाँ गद्दा उद्दा नाही बाटे, दुई दिन के बात आहे, बिताई ला। अच्छा ठीक बाटे, अब की बार ठीक बाटे है, लेकिन अब की बार आउब ना तो गद्दा उद्दा लेके रखे रहू। ठीक बाटे, अगली बार पाहुन के साथे आए तो गद्दा उद्दा लेके रखे रहबे।